हो, देखा अम्मा का अकेले अकेले चापत बाटी, बिटिया खोज खबर नाई लेती कि बिटिया का बलाए के खवाए पियाए दियई। का बिटिया खोज खबर लियई? जब महतरिया लगा बैठी उठी, तब ना बिटिया खोज खबर महतरिया लिये। तुम्हें घुमई से फुर्सत नाई मिलत है, या घरे वा घरे छुछुआत रहती सूत के उठे तू तब से। ते तो अम्मा भौजइया से भी ज्यादा बिख बोलत है। मने सूत उठी का हम ब्रश मंजन नहातन धोतन नाई का, जौन घूमे निकल जाइला, जौन मेर बतुआती हो। मांग के खाती नहीं भौजइया से, हमसे का बोलती हो जब हम बिखिया बोली था ताऊ? हे भौजी, अरे एक थरिया खाना ले आओ, तू खा लेतन, भूख लाग है। आई गई ननद रानी घुमंडा मारी के, हाँ? आई गई एक थरिया खाए। ई का होई गा बा आज तोहरे सास पतुआ के, हैं? अम्मा अलगे बाहर भी सेड़ी बोलत ही, तू अलगे बोलत बाटियो। बहुत नीक तोहर करमवा नाई बाटे। एकर ननद आवत ही त भौजाई साथे तनी लग लागत ही। आ ये हई, जब भुखात ही तब्बे घरे आवत ही, नाई त घर दोरिया दियवे से अन्ने छुट्टी नाई मिलत है। मने हम इंसान होई कि हम जानवर होई, खटी दिन रात, हमरे नाई थकावा का लागत है। का हो भौजी, काम, काम, काम लइके हमेशा सुनावत रहत हू? का हम काम करी? तुहे नाई मालूम बाटे का कि हम पेट से हई? पेट से हई तो चली हम काम बूत करी? जौने नाते हम ससुरे से नैहरे आए हई कि भौजाई के हाथ से खाबे आ सुख करब, आराम करब, तनी हमें आराम मिली, तो तू कामे खरती हरदम दिन रात सुनावत रहत हू। हे सुनो नंदरानी, हम तोहार नौकरानी नाई होई कि तोहार काम बूत करबे, समझियो? हमहू इंसान होई इंसान, 6 महीना बहुत सेवा पानी कराई लियो। अब एक काम करो, बोरिया बिस्तर बांधो और जाओ वहीं अपन सौरी ओरी वहीं अपने ससुरारी निपकुआयो, हम ना निपकाई। 6 महीना तक चली इनके ऐसे सेवा करी, ओकरे बाद डिलीवरी हुआ तब वो सेवा करी, हमरे बस के बात नाई बाटे, जानियो। देखत है अम्मा, ई भौजैया का बोलत बाटी? काहे नहीं कुछ बोलत बाटू? मने मामा आए ही आपन डिलीवरी करावे कि सोचन कि चली नैहरे में आराम से हमार डिलीवरी होइ जाई, खा पिए तनी तंदुरुस्त होइ जाई। नैहर ससुराल बराबर नाई रहत है। लेकिन ये भौजी कहत ही बोरिया बिस्तर बांधो जाओ। का हम बोली बिटिया, पतोहिया हमार सही कहत बाटी। जा अपने घरे दुआरे, वहीं अपने ससुरारी में अपन सौरी उरी निपकुआयु। जा, यहाँ क्या करी तहार? मने हमार पतोहिया तो इंसान हुआ है। करे अम्मा, ते हमार महतारी हो कि भौजैया के? ते हमार पक्ष छोड़ के ते भौजैया के पक्ष लियत है। बिटिया, हम केहू पक्ष नाई लीत है, हम सही के पक्ष लीत है। देखत नाई है कौन में तू रहत हियो? 6 महीना होई गवा तुहे, एको गिलास एको चम्मच यहाँ से वहाँ हुसकावत हियो, कुछ ना करती। तुहे कुल चीज हाथे में चाही, ऊपर से हमरे पतोहे का चाटू बतिया सुनावत रहत हियो। एसे अच्छा बाटे बहिनी, जा तू अपने घरे दुआरे, हुइयाँ तहार नंद हइन, तहार सास हइन, तहार जेठान हइन, सभे करिहे, तहार सौरी निपकाई दिहे। जा, इतना अच्छा परिवार बाटे, नाई रह पावत बाटियो कि जाई अपन घर दुआर चेती, भाग भाग ही चली आवत हियो। वाह रे माई वाह, का जवाब दियत है। हेलो ननद रानी, सवाल का जवाब ना करो, खाना खाओ, तैयार हो, अपन बोरिया बिस्तर बांधो, देवर बबुआ से कह दी तो ले जइहें तुम्हें छोड़ी अइहैं। हाँ तो जाबे करब ना, का इतना चिल्लात बाटू, जाब तो अपने घरे दुआरे, जाब नहीं तो का यहीं रहब का? हाँ तो जाबू ना तो लियो खाओ, खाना खाए के तैयार हो, झट से निकलो। ला दिया, लाओ खाई लिया, जाए अपने घरे हम। लिया, लिया, पकड़ो, लिया। इतना सीधा साधा इनका परिवार है, लेकिन का मजाल है अच्छा छुनरो कि ये रह जाए सुतारे 2 महीना। 2 महीना नाई बीतत, झगड़ा बवाल कइके चली अइहैं, 6-6 महीना ही खूंटा गाड़ लिहैं। बैठे बैठे खाए का आदत पड़ी गवा है, तो कहाँ से कइके खाए? जेठान एक ठो बाटी, जेठान नाई समझती वका, हमेशा ओका उलियाए रहत ही। ससुराल वाले इतना सीधा हैं, जब उनके लोग से नाई पटत, तो हमार का पटी भतार काटो से? जाए अपने घरे दुआरे में सौरी सौरा करइहैं। खा ले बहिनी, खा ले, खा ले, तैयार हुई जा, जा। हाँ, हाँ, जाबे करब ना अम्मा, सास पतोह मिलके खदेरत हियो, तो जाब नहीं का? जात हई। हे दीदी, चल तोरे घर तोका पटक के आई। अरे भल लट्टी आई गई हम हमरे घर पटके खाती। नदी गाड़ू नहीं खाए। चली था रुक जाओ, खड़े गोड़े सवार ना हो जाओ। अरे दीदी, हमरे पास टाइम नाई बाटे। उ त भौजी कहे पे हम जाई त छोड़ा, ही नाते कहती चल जल्दी से। अरे तनी रुको, खड़े गोड़े सवार बाटे, कपड़ा लत्ता बटोर के रखे देबो कि नहीं, कि ऐसे चल चली? ले बाहर बटोर के तोहार कपड़ा कुल भर के ले आई बैग में, ले पकड़ा, बैठा, जा यहाँ से निकलो। ला दिया सिर पे, तो लोग के हम भारू भए है ना, ला हम जाई था अपने घरे। लिया, लिया पकड़ा। ए बेटवा, ले जा संभाल के अपनी दीदी को करे घरे छोड़ आओ। और ज्यादा तेज से गाड़ी उड़ी ना चलाए, हचकी हुचका में बचाए के लेके जाए। ज्यादा ना मोहावा अम्मा, मोहा ना ज्यादा। देख लिहन कितना मोहाती हूँ मैं, समझू? अब दिखावा ना करो। जा देवर बबुआ जा, ऐसे ही रही है ना, तुर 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 लड़ी है। ले जा, जा इनका घरे ले जा, छोड़ आ, जा। ठीक है भौजी, जाई था। अरे पतोहिया, आई गई दुलहिन। हाँ सासू अम्मा, गोड़ रखी था, आई गए। खुश रहो पतोहा, खुश रहो। और बताओ दुलहिन, तोहरे नैहर में सब ठीक ठाक बा ना? तोहर अम्मा, भैया, भौजी सब भले हैं? हाँ, हाँ अम्मा, सब भले हैं। आपन बताओ, तोहर तर तबियत ठीक है? हाँ दुलहिन, हमार तर तबियत ठीक बा। तू आपन बताओ, तू ठीक ही ना? हमार जौन पोती पोता होए वाले हैं, उन्ने ठीक ही ना? हाँ सासू अम्मा, ठीक हिन। बड़की जिज्जी कब आई है नैहरे से अपने? अउते होइहैं दुलहिन, ओनहु बहुत होइहैं। जब फोनवा कइके बताई हो कि हम निकल गए हैं, तब हम फोन कइके बोल दिया ना कि दुलहिन चली आओ, छोटकी दुलहिन आवत बाटी। अब अधारा बा, ऊ आई, काम वाम करी तो नाई ठीक बा ना, ई नाते बोलवाई लिहे ना, आवत बा बड़कियो। ठीक है सासू अम्मा, तो चली तो हम खाना पानी बनाइ ली थे, बड़की जीजी बहुते होइहैं ओनहू। हाँ दुलहिन, चलो पानी पत्ता दे दी, पी लिया, ओकरे बाद देखो का बनावे के बाटे, आराम से धीरे धीरे अपन काम कइके बनाए डारो। जहाँ बड़की दुलहिन अइहैं, वैसे तुहे नाहीं कुछ करे धरे दीहैं, और जो लिंग नाहीं तो लिख कइ लियो, चलो। ठीक है अम्मा। नैहरे में रहन भौजाई के हाथ से बना बनावा खाए के मिलत रहा, अब ससुरारी में आई गन तब चली काम करी तब खाई। जेठान एक बार आई जाए ना तो उन्हें हम नौकरानी बनाई दिया बाय और हम महारानी। हाँ, आराम करब हम आराम और वो करिहैं काम। वैसे भी अधारा कहई कौनो न कौनो नखरा बनाए रहब हरदम, कबो गोड़ पिरात बा, कबो मूड़ पिरात बा, कबो पेट पिरात बा, कौनो कामे में लागब नाई। वही जेठान हमार कुल करिहैं, अब बिस्तरा पे बैठ के खाब। अबहिन हई नहीं तो बनाए के धई देई, जब आए जइहैं तब कुछ न करबे हम। अरे हे छोटका, अरे दादा, अरे दादा, जेकर इंतजार करत रहे, वो आई गए। गोड़ रखी थे जेठानी जी। अरे हमार देवरानी, ऐसे झुकाओ ना, तू अधारा कहई, इतना झुकब अच्छा नाहीं होत है। उठो, उठो, उठो। अरे जेठानी जी, कुछ नाहीं होत है, टेंशन ना लियो। अरे नाहीं देवरानी जी, ऐसे झुको मत, अब हम आई गए हैं ना, तोहार अच्छे से ख्याल रखब, तू आपन ख्याल रखतिउ नाहीं। बैठो जीजी, हम पानी नहीं लेके आवत है, चाय वाय बनाई थे। नहीं, नहीं छोटका, तू एक काम करो, जाए के आराम करो। अबहिन तू तो आवत हो अपने नैहरे से, कोनो काम वाम करे का जरूरत नहीं बाटे, हम करी थे, हम चाय पानी नाश्ता कुल कइ ले, तू हमार टेंशन ना लिया। जा छोटका, जाओ, जाओ, तू आराम करो, अधारा में ना ज्यादा से ज्यादा आराम करे के चाही, तो जाओ आराम करो, घर के टेंशन ना लियो, कुल काम हम सहेज लेबे और खाना भी हम बनाई लेब, जाओ। ठीक है जेठानी जी, जैसन आप कहो। इहे तो हम चाहत रहन मटकाओ कि आओ अपन घर दुआर काम बूत संभारो और हम आराम करी आराम। चली बनाए उनाई देई जौन बचा खुचा बाटे, और देवरान के अब हम अपने आराम करे दियाबे। बेचारी अधारा के बाटी, काम बूत ज्यादा नाई करावे के चाही। एक मेहरारू एक मेहरारू के दर्द नाई समझी, तकलीफ नाई समझी तो के समझी? हमरो तो दुई ठो बहन, हमहू समझित है दुख तकलीफ का होत है लड़के बच्चे जब रह जाथिन तो। तो उहो बेचारी तो ऐसे बाटी वह अधारा के, हम नाई समझब, हम नाई करब तो के करी? पड़ोसी थोड़ी नाई के करी। 10 दिन बाद। जेठानी का हमरे टाइम होत बाटे खेते से आवे का है। ई नाते बहिनी जाई थे कुल बर्तन लइके बैठब, हाँ, माजे के एक्टिंग करब। अबे जेठान हमार देखिहैं ना, तुरंत छुअल लिहैं, कहिहैं, "अरे दुलहिनी का करत बाटू? जा तू आराम करो, जा तू आराम करो।" का करबे करी, तनी भर देखावा करे के पड़त है। ऐसा ना लागे ना कि छोटकी हमें वहाँ नहीं करती, हमरे ऊपर कुल छोड़ दिए ही। ई नाते थोड़ा देखावा करे के पड़त है। चलिए अब लइके बैठी जाई बर्तन, अब हमार जेठान अउते होइहैं। हाँ बहिनी, नैहरवा से ज्यादा हमें आराम बाटे यहाँ पे। जेठनिया हमें बहुत मोहात ही। हाँ, जैसे वनही के डिलीवरी हुआ, इतना ख्याल हमें रखा थी। खाए से लइके पहिने ओढ़े, काम बूत कुल ध्यान दिया थी हमरे प्रति। हाँ। अरे बाप रे बाप, ओतना कुल बर्तन वह गाजा बाटे, हंडा, कलसी, कराही, बटुला, कुल धरा बाटे धोए का। और ये टब हम भर के लइके आई, जब हमार जेठान नहीं आई, तो हम ही कुल धोए का पड़ी। अरे बाप रे बाप, कहूँ हमार होशियारी हमरे ही ना भारी पड़ जा दादा। छोटकी, रे दादा, रे दादा, जेठान तो आई गई हमार। अब चली जल्दी बैठ के माजे का एक्टिंग करी। अरे, अरे छोटकी, ई का करत है ते? अरे बड़की जीजी, उ बर्तन धोत रहन, हम कहन लाओ धोए ले, चार ठू बाटे, अपना खेते में रहू ना, ई नाते। पगलानी हू छोटका, हैं? इतना कुल्ले बर्तन तू ढोए ढोए लेके आए हू यहाँ पे। तुसे कहे ही तू आराम करा करो, यहाँ अधारा कहे हू, काम बूत ना ज्यादा करा करो। सुनती हू नहीं हमार बात ना, गुस्सा लागल है तोहरे ऊपर। अरे बड़की जीजी, चार ठू बा बर्तनवा धोए लेब तो का होई जाई? अपनो तो दिन भर खटत रहत हो ना, अच्छा नाई लागल हमें अकेले करेलू तो। छोटका, खुशी भा हमें ई जान के कि तू हमरे बारे में सोचत हियो, लेकिन तू काम बहुत ज्यादा ना करो, तू आपन ख्याल रखो। बस तू खाली बस आपन खाए पिए के ध्यान रखो और कुछ भी नहीं। हम काम बहुत देर सबेर कई लेबे, तू कामे में के बीच में मत आया करो दुलहिन। उठा, उठा, हम धोई त बर्तन, उठा, हम आवत है ना खेते में से, हम करबे, उठा। वैसे धोही के जात रहा बड़की जीजी, ई त कुल देखावा करत रहन। उहे त हम चाहत रहन कि तू आओ टाइम से और हमें रोक लियो। उठा, उठा छोटका, उठा, उठा, तू उठा, हाथ धोए के उठो यहाँ से, चलो। ठीक है बड़की जीजी, हम जाइत है बस, तू जहाँ खुश रहा। ए छोटकी, एक मिनट रुक तो। का भा बड़की जीजी? कहत रहन आज का तोर मन कहत बा खाए का? का बनाई खाने में? या बड़की जीजी, जब से आए है तब से हमही मन के बनत बा, आज तू अपने मन के बनाई के खाई लियाओ। पेट से हम नाई, तू है छोटका, तो तू बताओ का तहर मन कहत बा, बनाई दी, हम खाई लियाओ। जानो लड़का बच्चा कौनो हुए ना तो लार वार ना चुआवे, जेकर मन ना रहे तेहू खिलावे, समझियो? बोलो का खाबू? या जीजी, आज हमार मुर्गा बिरयानी खाए का मन कहत है, तो हमें आज मुर्गा का बिरयानी बनाई के खियाई दिया। चल ठीक बाटे, आज हम चिकन बिरयानी बनाई देब, ठीक है? जा ते अब जा, जा, सेव संतरा रखा बाटे, तहार बड़े जने लाए रहिन, मंगाए रहन, ओका कुल जाओ खाई लो, धोए वोए के, इतना तू अपने लिए कई लो, जाओ। ठीक है जीजी। नवा महीना बेचारी के चलत बाटे, भगवान नीके सुखे एनहू के पार लगाई दिए, कौनो लड़का बच्चा नीक सुख से होई जाए, बस टेंशन खत्म। कुल्ला माज धोई ली, ओकरे बाद इनसे कह दी थे नाई देवर बबुआ से कि जाई के बाजारे से मुर्गा ले आवा, छोटकी के मुर्गा बिरयानी खाए के बा ओका। अम्मा तो भक्तिन ही, वो तो खाती नहीं, उनके खरती अलग कुछ बनाई दिया भाई। 10 दिन बाद। बड़की दुल्हनिया। हाँ अम्मा। ये हमार बड़की दुल्हनिया सुबह में 5 बजे से उठत है, घर से लेके बाहर तक कुल काम करत है, छोटकी कितना देखभाल करत है, हमार घटा बढ़ा दिया है, तोरे थका उका नहीं लागत है, हैं? तब से कहा कि जाता हूँ आराम कैले, आराम कैले, तो हमरहू काम तू टांग अड़ाए है। अरे अम्मा, कौन काम करी थे, कौनो लड़िया नाई ढकेली थे, कौनो थका उका हमरा नाई लागत है। अब इतना उम्र तहार चलत बाटे, इतना कुल घास बलबू, हाथ वाथ पिराई अलगे, हम बाल दी थे, तू टेंशन न लिया हमार। छोटकी दुल्हनिया का करत बाटी दुल्हन? अम्मा हो, खाना पानी तो खियाए दिए रहन, नारियल का जूस वूस मंगाए रहन, फल फ्रूट मंगाए रहन, कमरा में दे के आए न, हम कहने का कुल खाए पी लियो और आराम करो। अच्छा, अच्छा दुल्हन, कष्ट बाटे ओहू के तनी, अब अपन निबुक जाई तब अपन दोनों जनी मिलके रही, फिर तो उनका काम का ओरा मिल जाई। अब यह बाटे उनका 11 दिन पार कर देतीन भगवान तो बड़ा नीक रहत। अच्छे अच्छे सब कुछ ठीक हो जाई अम्मा, तू टेंशन ना लिया। अरे बड़की जीजी, सासू अम्मा हो। अरे छोटकी, काहे रोवत है? का बा तोका? हैं? कुछ दर्द होत बा? अरे बड़की जीजी, बहुत पिरात बा बेटवा हमार। अरे मैया रे, मर जाबे। सासू अम्मा बचाओ। अरे दुल्हन, तू टेंशन लियाओ ना, लियाओ ना टेंशन। हम बुलाई थे दियोर बबुआ का, तोहरे जेठ जी का, सबका बुलाई थे, लेके चली थे तुम्हें हॉस्पिटल में। बिल्कुल भी टेंशन ना लियो, नहीं तो बीपी ऊपी हाई और लो हो जाए ना तो भारी हो जाए। हाँ दुल्हनिया, टेंशन ना ले, हमरे सब हई ना तोरे संगरिया, टेंशन ना ले, कुछ भी नहीं हुआ जाबे, लेके चली थे हॉस्पिटल में। बुलाई थे हम फोन कई का सबका। हमें लेके चला, लेके चला जीजी जल्दी से, हमें फोन ही रही हम कई लियो। अरे भाई हो, बर्दाश्त नहीं हुई जीजी, चलाओ। हाँ ठीक है, ठीक है, चल हम ही लेके चली थे, फोन हम रही हम कई लेबे, चल। ले चल दुल्हनिया, ले चल, बहुत तकलीफ बाटे पतोहिया का, ले चलाओ। एक दिन बाद। बड़की दुल्हनिया, आरती उरती उतार के होई गा बाटे, अब ले चलाओ कमरा में। हाँ, उनके काने में रुई उई डाल दे बढ़िया से, कान में हवा ना जाए पावे। हाँ, हाँ, सासू अम्मा, ई कोनो कहे वाली बात हुए? अच्छे से ख्याल रखब अपने देवरान के और अपने बाबू के, जौन बाबू भय बाटे हमार बेटउआ छोटका। आ देवर बबुआ हो, ई लागे जाओ बाजारे, आ जाई के 10 किलो लड्डू लेके आओ मोतीचूर के, पूरे गांव मोहल्ला में बांटे के बाटा है। ठीक है भौजी। हाँ, जाओ। सासू अम्मा, हई आरती थलिया पकड़ लिया और बाबू का हम ले लिए और ओका लेके चलिए अंदर आ बैठाई दी। हाँ, ला दुल्हन। छोटकी, बाबू के हमें ला और ते चल धीरे धीरे आराम से। चलो छोटका, चलो। 10 दिन बाद। अंगना से बोले ननदिया कंगन हम लेबई हो। अंगना से बोले ननदिया कंगन हम लेबई हो। हे भौजी तोहरा के भइले ललनवा कंगन हम लेबई हो। हे भौजी तोहरा के भइले ललनवा कंगन हम लेबई हो। हे भौजी तोहरा के भइले ललनवा कंगन हम लेबई हो। भीतरा से निकली भौजैया ससुर सुन लेतउ हो। भीतरा से निकली भौजैया ससुर सुन लेतउ हो। हे पापा दई देतो आपन बयलवा कंगन नहीं देबई हो। हे पापा देना देतो आपन बयलवा कंगन तीजवा खेलइबई हो, हे भौजी लेबई तोहरे कंगनवा भतीजवा खेलइबई हो। हे भौजी लेबई तोहरे कंगनवा भतीजवा खेलइबई हो। भीतरा से बोले भौजइया जेठ सुन लेता हो। भीतरा से बोले भौजइया जेठ सुन लेतई हो। हे जेठ देना देता आपन तू घोड़वा कंगन नाही देबई हो। हे जेठ दई देता आपन तू घोड़वा कंगन नाही देबई हो। धरे रहा अपन बैल बरद घोड़ा हाथी, हमें नाई चाही समझिउ, हम त कंगनवे लियब कंगनवे। हो जेठा देना देता आपन तू घोड़वा कंगन नाही देबई हो। भीतरा से निकाली भौजइया कंगन दिए पिया कई हो। भीतरा से निकाली भौजइया कंगन दिए पिया कई हो। हे ननदो लई लियो हमरो कंगनवा ससुर घरे जातिउ हो। हे ननदो लई लियो हमरो कंगनवा अपन घरे जातिउ हो। हे ननदो लई लियो हमरो कंगनवा ससुर घरे जातिउ हो। लिया ननद रानी लिया, ई हमरे तरफ से सोने का कंगन हमरे लाल के बधइया पे लिया। अरे बड़की भौजी, अपना काहे दियत बाटू? छोटकी भौजी दिहैं ना छोटकी भौजी, लाल उनके भय हइन, बेटवा उनके भय बाटे, त उनसे लियब उनसे। अरे ननद रानी, चाहे वह दिए चाहे हम दिए, बात एक्के बाटे, उ हमरो बेटवा हुए। लिया, हम खुशी से दीत है, लइ लियो, लिया। ये दादा, ये दादा, जेठानी जी तो आपन पूरा सोने कंगनवे निकार के थमावत बाटी, एतना खुश होई गई। माने के परी बनवारी क माई, तहार बड़की पतोहिया बहुत समझदार बाटी। बताओ, देवरानी के बेटवा भय बाटे, उ आपन कंगन निकार के दिया थी, केतनी खुश मिजाज बाटी, केतना खुश से रहा थी। हाँ, आपन तहार हमार नाई चीन्हत। हाँ, ढकेलू क माई, हम नसीबदार हन जौन अइसन पतोह पाए हई, बहुत समझदार हमार बड़की पतोहिया बाय। लिया ननद रानी लिया। बताओ, अपन सगो नंदो नाई है, तब केतना दिल खोल के दियत बाटी बड़की दुलहिनिया बनवारी बहू। पगलान बाटी बड़की जीजी, केतना हुआ तो चाचा ससुर के लड़की हुआ ना, आपन सग सोदर थोड़ी ना हुआ जौन सोने कंगन पकड़ावत ही। 1000-500 रुपया दे देतेन, बात खतम, लेकिन इनका बाढ़ बा ना। लिया ननद रानी लियो, खाली खुश रहो और हमरे लाल का आशीर्वाद दियो। हाँ, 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 हाँ भौजी, काहे नहीं, जरूर आशीर्वाद दियब। एक महीना बाद। छोटकी, ए छोटकी, छोटकी। का हो बड़की जीजी? ए छोटका, ई सुबेरे सुबेरे दुई रोटी खाए के पानी पी लिया, सोठ बनाए ही, बउआ का लेके आवत ही, फिर पी लिहु लिया। का हो बड़की जिज्जी, दिना भर खियौते पियौते रहत हिउ, देखत हिउ एतना मोटाई गा हई, एतना भी ना खियाओ कि तोहरे खान होई जाई हम। अरे छोटका, हम चाहे खाई चाहे ना पी, तब्बो हम मोटात रहित है। तू केतनो खाई लेबू, हमरे खान नाहीं होए पइबू। लियाओ, लियाओ तू खाना खाओ, मस्ती ना कराओ। आ बड़की जीजी, आज ना ठंडा पानी हमें दइ दिहु, गरम पानी एक महीना से पियत पियत एकदम से कचाई गएन, प्यासे नाहीं बुझत है। अब आज गरम पानी ना दिहु जीजी। पगलानियो का, गरम पानी नाहीं पीबू? गरम पानी अबहिन कुछ दिन और पियो, ओकरे बाद ठंडा पानी पियो। अब भात भी छुइयो भर ना, ई नाहीं कि हम कहूँ यार उआर हुई तो भात चपर चपर खाई ली। रोटी खाओ, भात ना खाओ, नहीं पेट निकल जाई और ठंडा पानी नाहीं मिली, समझियो? ठंडा पानी पीबू ना, सर्दी जुकाम बुखार पकड़ ली। और सौरिया एक बार बुखार पकड़ लिया था ना, तो पूरा शरीर तूर दिया था। और तुहें जो सर्दी खांसी बुखार होई, तो बाबू का भी होई जाई। ई हम नाहीं चाहित, तू आपन सेहत के ध्यान दियो, तबे बाबू ठीक रही। हे बड़की जीजी, रतिये से बाबू के बाथरूम में लंगोटी धरा बाटे, कुल टट्टी कई के रखे है। अगर धोए जाब तबो सर्दी खांसी होई जाई हमरे, तो यू को होई जाई। बड़की जीजी, एक काम करो ना, धोए के फैलाई दियाओ। हाँ, हाँ, हम धोए देब, तू टेंशन ना लो, पानी में अबहिन जाए के जरूरत नाहीं बाटे तुहें, ठीक है? आराम करो, अब हम धोए कुल फैलाई देब लंगोटी लंगोटा। हाँ, हम गरम पानी कइके लावत हई। जेठान हुए तो ऐसे, हमार तो मौज ही मौज है। जब से आए है नैहरे से, तब से जौली डिलीवरी नाहीं हुए, तौली तो जैसा लागत रहा कि इनके हम सगी बहिन हुई, इतना ख्याल रखत ही हमारी है। हाँ, खाए, पिए, पहिने, ओढ़े, सूते, बैठे, कुल चीज का ध्यान हमार जेठान देत बाटी। ये तो हम चाहित है कि तू हमार नौकरानी बन के रहो, अबहिन का जिंदगी भर रहो। अरे, अरे बाप, अरे दादा हो, ये कैसन हमरे पेटवा में दर्द होत बा? अरे मैया रे, चक्कर आवत बा हमरे। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का होइगा तुहैं? हे बड़की जिज्जी! अरे दादा, अरे दादा, ई नीक सूख बड़की जिज्जी करत खवावत रही, ई कैसन उलटि गई दादा खड़े उताने। हे बाबू के पापा, सासू अम्मा, अरे जल्दी आ, देखा बड़की जिज्जी का का होई गए, कैसन बेहोश होई गई। अरे भौजी, ई भौजी का होई गए? भौजी! पतोहिया, हे हमार बड़की पतोहिया। सासू अम्मा, देखो ना का होइगा बड़की जिज्जी का, जल्दी से डॉक्टर बुलाई के चेकअप कराओ, पता नहीं कैसन बेहोश होई गई अचानक। हाँ बेटवा, जल्दी से बंगाली डॉक्टर का बुलाई के चेकअप वेकअप कराओ, का होइगा हमरे पतोहिया का। हाँ, हाँ, अम्मा, हम अब बुलाई के लेके आवत है, ही लागे जाइत है। का भय डॉक्टर साहब, हमरे भौजाई का भय, काहे ऐसे अचानक बेहोश होई गई? देखो, आपके भौजाई के पेट में ना पथरी होई गा बाटे, पथरी, और वो पथरी होई गा बा बहुत बड़ा, तो दवाई से निकली नहीं, ओकर जल्दी से जल्द ना ऑपरेशन करावे के पड़ी, ऑपरेशन। नहीं तो नहीं करैबो ना तो जान के खतरा बाटे। आज से 10 दिन के अंदर अंदर एकर ऑपरेशन ना पथरी के कराई दियो। बहुत टाइम से दर्द हुअत रहा होई, लेकिन ये बताइन नहीं, छुपाए ले गइन। अब अचानक और ज्यादा दर्द भय, इसे बेहोश होई गइन, बर्दाश्त नहीं भय तो। लेकिन जितने जल्दी हो सके उतने जल्दी आप लोग इनके इलाज कराओ, नहीं तो जान के इनके खतरा है। पथरी? हमरे भौजाई के पेट में पथरी बाटे? हाँ, हाँ, पथरी है, पथरी। डॉक्टर साहब, ऑपरेशन कहाँ करवा के पड़ी? हम आजे बिहान में कराई देब, हमें 10 दिन का इंतजार नहीं करे का है। हाँ, तो आप लोग लेके जाओ बस्ती चाहे लखनऊ लेके जाओ, अपन जहाँ सही पड़े आप लोग का वहीं पे अपन ऑपरेशन कराई दियो, जितने जल्दी हो सके उतने जल्दी। ऑपरेशन के बाद इन्हें 1 महीना का बेड रेस्ट चाही, बेड रेस्ट। हाँ, कोनो काम धाम के किनारे नाहीं इन्हें भेजे के बाटे, कम से कम 1 महीना का आराम चाही। हाँ, हाँ, डॉक्टर साहब, ओकर कोनो टेंशन नाहीं बाटे, हमार मेहरारू हिन कुल संभाल लिहैं। बल्कि भौजी का हमरे कोनो काम वाम नाहीं करे के पड़ी, बस हमरे भौजी का ऑपरेशन सही से और जल्दी से होइ जा बस। हाँ, हाँ, तो आप लोग लेके जाओ, चाहे बस्ती चाहे लखनऊ। ठीक है डॉक्टर साहब। अम्मा हो, का करा जा, बिहान लेके जाई भौजी का बस्ती? अरे भैया, वहाँ पूछे वाली का बात बाटे? झटपट ले जा, हमरे दुल्हन का इलाज कराओ, हमरे दुल्हन का कुछ होवे का नाहीं चाही बेटवा। अरे सासू अम्मा, काहे परेशान होत हो तोहरे लोग? अबहिन अब छोटकी के डिलीवरी भय बाटे, वही हमरो कैसे का होई? नहीं, नहीं, अबहिन रहे दियो, बाद में ऑपरेशन होई। देखा भौजी, वैसे इतना देर कइ दिहे बाटू लापरवाही की वजह से, अब हम और देर नहीं कर सकतन। हम बिहान के बिहाने लेके चलित है और भैया भी फोन करके बोल दीत है कि ऐसे ऐसे बात बाटे, चला आओ और चल के ऑपरेशन कराई थे जल्दी से जल्दी। हाँ दुल्हन, कामे बूता के टेंशन ना लियो। छोटकी दुल्हन के वैसे भी 1-1.5 महीना होई गा बाटे, अपन मजबूत होई गई, धीरे धीरे अपन करिया धरी है, और तू का देखी है, संभाल ली है। हाँ, कामे बूता के टेंशन ना ले दुल्हन, कराई ले ऑपरेशन। ठीक है सासू अम्मा, जैसन तोहरे लोग कहो। अरे बाप रे बाप, हम एमहा हलाल हुआ बताता, हैं? 1-1.5 महीना तक इन्हें बेड रेस्ट डॉक्टर बोल दिए, तन्ने हम बैठ के खियाइब, इनका सेवा पानी करबे? ना बाबा ना, हमरे बस का बात तो ना है, हम ना करबा अरबे। भौजी, तू टेंशन ना लियो बिल्कुल, हम हई ना, कुछ भी नहीं होए देब, चाहे जितना पैसा कौड़ी लागी, हम कुल लगाइब, लेकिन हम ऑपरेशन अब कराई के रहब। भौजी, तू अच्छा नहीं कि इतना दिन तक छुपाए रह गयो, तार इतना पेट दर्द होत रहा तो बताओ तो चाही ना। अरे देवर बबुआ, छोटकी के यहाँ डिलीवरी होए वाला रहा, ई नाते हम नाई बताएन, हम कहन एक ठू पार होई जाओ, ओकरे बाद फिर देखा जाए जौन होई तौन, ई नाते नाई बता पाएन भी देवर बबुआ। लेकिन दुल्हन, अब मालूम पड़ गया बाटे, तब लापरवाही ना कराओ। हाँ, बिहान के बिहाने बेटवा के साथे जाओ और इलाज चालू कराओ। ठीक है सासू अम्मा। छोटका दुल्हन हो, ला लड़का हमें दियो, और जा धीरे धीरे देखो घर में का बचा कुचा बाटे, काम बूत कइलो जाओ। जा, अब तुम्हें देखे संभारे का पड़ी बड़की का, जाओ। हाँ मलकिन, जैसे हमार भौजाई तोहार इतना सेवा पानी किहिन, तोहरे डिलीवरी होए से पहले और डिलीवरी होए के बाद भी, वैसे हमरे भी भौजी के भी तोहार नंबर बाटे सेवा पानी करे का। तो तू अब हमरे भौजी का ध्यान दियो, सेवा पानी करो और अच्छे से देखभाल कराओ, कोनो चीज के कमी ना हो पाए हमरे भौजाई का। अम्मा, हम जाई थे तनी डॉक्टर के पता करी थे कौन डॉक्टर बढ़िया बाटे, बिहान हुई लेके जा भौजी का इलाज करावे। हाँ बेटवा, ठीक है। बड़की दुल्हन, खबरदार जो खटिया पर से उतरी उताओ। हाँ, काम बूता तुम्हें बिल्कुल कुछ भी नहीं करे का बाटे। हाँ, लेटो, आराम करो और खाए पिए का अपन ध्यान दिया करो, बिहान ले चली थे इलाज कराई थे तोहार हम। ठीक है सासू अम्मा। हम्मे सभे नौकरानी बनावे चाहत बाटिन, और बड़का के महारानी। मने हम दिन रात छोट के बच्चा लेके खटी और 1-1.5 महीना बेड रेस्ट करी है, बेड रेस्ट। उ तो जौन मेर बेड रेस्ट कराइब ना, उ तो भगवाने जनिहैं कि तो नहीं लोग जनिहैं। भारी है। हम अपने मर्दे के वजह से, हमार मर्दे गुखन ना बाटे, हमार साथ नाई दियत है। भौजाई बीमारी, कपार इनका पिरात बाटे, पैसा कौड़ी टेंशन ना लियो, हम इलाज कराए भाई ना, हऊ ना। ये तेरा कहत बा कि झोंटवा उखाड़ के चढ़ बैठी ऊपर अपने मर्दा का है। लेकिन कौनो बात नाई, हम ही लागे अपन बोरिया बिस्तर बानी थे और बड़े सुबेरे में निकल लेब नहियरे। ऑपरेशन जब होए हवाई जाई, तब ओकरे बाद में आइब एक आध दू महीना में, जब ये पढ़ाई जइहें, घर का काम करे लगिहें तब। दूसरे दिन। भौजी, काहे उदास बाटिउ? उदास ना हो, कहत है ना कुछ भी ना होए देब, सब कुछ अच्छे अच्छे होइ जाई, टेंशन ना लो, भगवान पे भरोसा रखो। हाँ दुलहिन, टेंशन ना लियो, अच्छे अच्छे जैसे जाती हो वैसे माता रानी अच्छे अच्छे फिर अपने घरे परिवार में भेजिहैं, बिल्कुल भी टेंशन ना लियो, एकदम बिंदास रहो दुलहिन, बिंदास। अच्छा अम्मा, भौजी के लेकर चली था, लेट हुआ तो बाय, ज्यादा लेट पहुँचो तो भीड़ होइ जाई। ठीक है सासू अम्मा, चली थे। छोटकी कहाँ बाटी, नहीं देखाती ही, ओहू से मिल लेते। ये ही छोटकी तहार। अरे मलकिन, ई बैग वैग कैसन तू दियत बाटू हमन के ले जाए खातिर? अबहिन भौजी के कपड़ा लत्ता के जरूरत नाई बाय। अबहिन ले जाई त चेकअप वेकअप कराई, फिर डॉक्टर जैसन बोली तैसन ऑपरेशन कराई। ऑपरेशन तो कराही के बाटे, लेकिन एक बार कुल चेकअप होई, खून टेस्ट होई, हाँ, शुगर टेस्ट होई, हार्ट चेक होई, ओकरे बाद जब कुल नॉर्मल रही तब ऑपरेशन हुआ है। तो बैग वैग का और कपड़ा वपड़ा जरूरत नाई बा दुलहिन। ई तुहे तारे भौजी के नाई दी थे ले जाए का, ई हमार बोरिया बिस्तर हुआ है, हम जाई था अपने नैहरे। नैहरे? हाँ, नैहरे, नैहरे जाई था हम। मलकिन, घर का माहौल देखत ही उतना दिक्कत बा, इतना परेशानी चलत बाटे, और तू नैहरे कैसन तैयारी बनाई लिहू जाए का? भौजाई के इतना तबीयत खराब बाटे, ले जाई था हॉस्पिटल ऑपरेशन करावे, ऑपरेशन कराए के लेके आई तो तोहार जरूरत रही तनी सेवा पानी करे का, तो तू नैहरे कैसन जात हू? हम केहू के नौकरानी होई का कि केहू के ठेका लिए आई? हम केहू के ठेका का ना लिए आई। तार भौजाई हुए तो तू ही अपन करो धरो, हमरे बस के बात नाई बाटे केहू के गुलामी करे का है। ई कैसन बात करत हिउ दुलहिन? मने तहार जौली सौरी नाई पड़ी गया है, तलिक बड़की पतोहिया हमार दिन रात एक कइ दीस है, तो उ का नौकरानी होई गा तहार, हैं? अरे परिवार हो परिवार, सुखे दुखे में कामे आवे के चाही। जैसे उ तोहरे दुख में कामे आइस, ऐसे तुहे आज भगवान टाइम दिए ओकर सेवा पानी करे का, तो तू ओका छोड़ के जाता बाटियो। हाँ मलकिन, तू अपने जेठानी का एहसान भुलात बाटियो। मने दिन रात हमार भौजाई एक कइ दीस है, तुहार खाए से लेके पहिने ओढ़े तहार कितना देखभाल कीस है। अब तू हमरे भौजाई के छोड़ के ई हालत में जात बाटियो, ई अच्छा नाई है, ई अच्छा नाई करत बाटियो मलकिन। देखो, हमें सब है ना कथा ना सुनाओ, हम कथा सुने खातिर ना आए हैं यहाँ पे, हम बताए आई कि हम जाइत है, समझो कि नहीं? देवरानी, हमरे साथे ऐसे नहीं कह सकती हूँ, ऐसे छोड़ के हम ई हालत में कैसे जा सकत हूँ? काहे नहीं जा सकते? तोरे हाथ पैर से थोड़ी ना जाता है, हम अपने हाथ पैर से जाइत है, समझो कि नहीं? और हमें रोको और टोको ना, हम जहाँ जाइत है हमें जाए दियो, हम केहू के नौकरानी नहीं होई, चल के चली सेवा पानी करी, छोट के बच्चा लेके। अब ऑपरेशन होइ जाई, पढ़ाई जाबू तब आई एक डेढ़ दुई महीना बाद। चलो जाई था हम। ए छोटकी, छोटकी रुक जा छोटकी। हे देवर बबुआ, ई तो तहर मेहरारू छोड़ के चली गई। अब कैसे का होई, कैसे हम ऑपरेशन कराई कि ये हमार करी धरी भैया? रहे दियो, रहे दियो, हम नाई कराइब ऑपरेशन, ऑपरेशन जाए दियो। भौजी, मनबढ़वा चली गए तो चली जाए दियो, लेकिन तोहार ऑपरेशन होई के रही, तू बिल्कुल भी टेंशन ना लियो भौजी। हम हई ना, ऊ एहसान फरामोश बाटी, हम नाई, हम देखे ना कितना हमार भौजाई हमरे मेहरारू के लिए कीस है, हमार अखिया फूटा नाई रहा, तो आज तोहार गर्ज पड़ा बाटे, तो हम नाई करबे? हम करब, हम घर के बर्तन, झाड़ू, पोछा, खाना पानी कुल हम करबे, और टाइम टाइम से तुहें भी खाना पानी दियब, तोहार ध्यान दियब अच्छे से, लेकिन तोहार ऑपरेशन हम कराई के रहब, हम कुछ भी नाई होए दियब भौजी तुहें। हाँ दुलहिन, तू टेंशन ना लियो, ऑपरेशन तो कराही के बाटे तुहें, चाहे जैसे करावे के बाटे। हाँ, जौन हमसे सपरी, जौन हमसे बन परी, हमहू करबा, तू टेंशन ना लियो, करे धरे के बिल्कुल भी टेंशन ना लियो, नहीं छाड़ बदनिया तो जाए देवन है। जैसे गए हैं ना, वैसे अइहें तो हले ना दियब घर में, वही हाथे गोड़े खदेरब, वही हाथे गोड़े, मनबढ़ू कहे, इतना एहसान फरामोश बाटी। ठीक है सासू अम्मा, देवर बबुआ, जब इतना कहा था तो करा ली था। भौजी हो, महतरिया और भौजैया बहुत सही हिन ओकर, उनके पैठारी लागी नाई, जब तो जान पइहें ना कि ऐसे करम कई के आहिन, तो उनके पैठारी लागी नाई, वहाँ से खदेरी जइहें, और जब वहाँ से खदेरी जइहें, यहाँ अइहें ना, तब उन्हें हम बताइब, उनका यूं ठिकाना अब ना लागे दियब, जाए वहीं रहें जहाँ मन कहे तहाँ उनका। अरे देवर बाबू, ऐसन कुछ ना किहे हो, जाए दो, गुस्सा में गए बाटी तो अपन रह के आइबे करी जब मन करी तब। नहीं भौजी, इनका बहुत ज्यादा मनबढ़ी होई गया बाटे, इनका हमेशा का रहत है ऐसे, जब घर पे कोनो काम रही तो भाग जइहें नैहरे, जब कोनो काम आई तब भाग जइहें घरे। काम उनके ऊपर जब पड़त है ना तब काम नाई करे चाहिए, जांगर लुकुआवत ही आपन ना, आवे तब इन्हें हम बताइत है कि तो उन्हीं अब रहिहें घर में कि तो हम ही रहब, उन्हें अब हम राखब नाई। ठीक बा बेटवा, अब जा ले जा बड़की पतोहिया के, जब अइहें तोर मेहरी तो जौन करे कही तौन ठीक ही है, हम नाई कुछ बोलब, हमहू परेशान होई गए हुआ से। जा, सोचो कि चलो जाए दे, लड़के बच्चे हुआ, आज नाई बिहान अक्कल बुद्धि आई जाई, लेकिन तहार मेहरारू का अक्कल बुद्धि नाई आई। ले जा बेटा, ले जा पतोहिया के ले जा, अपन देखा सुना जा, मेहरारू टेंशन ना ले जा। ठीक है माँ, चला भौजी। चला देवर बबुआ।